हम हैं पिचकारी लाल सिंह। चाप देव तो पिचकारी लाल गाड़ी में पिचकारी घुसुर जाए। हमारा इधर कब्जा है। तू सिक्का नाम जाना चाहे नहीं रे, सिक्का भाई? मेरा कब्जा इधर होगा। हाँ? मेरा कब्जा है। सिक्का भाई के मालूम नहीं है तो का बे? हमको मालूम नहीं है। आया तू? हम पिचकारी लाल हैं, इस इलाके के रहने वाले हैं। अरे तो बुक देखी तो। ये है पिचकारी का औजार, इसको नहीं देने वाला। औजार नहीं, एक भी गाड़ी घुसुर जाए सब औजार, औजार। पिचकारी लाल। अपने क्या समझते हो तुम? हाँ, हाँ, कब्जा कहीं दिखावा। हाँ? कब्जा करेंगे इधर, पूरा इलाका मेरा है। अरे इलाका वाली, बहुत तो ऐसे हम डरने वाले नहीं है। सिक्का नाम सुन के एकदम चिल्लर समझे का? डरने वाले नहीं है हम। पिचकारी लाल। डरने वाले नहीं है। ठीक है। क्या बताऊं, जब से मोदी आया, तब से तो हमारा धंधा व्यापार डाउन हो जा रहा है। मुझे फिर से अपना कारोबार बढ़ाना पड़ेगा, अपना दबदबा भी बढ़ाना पड़ेगा, तब हमारा वो आएगा, नहीं तो फिर बेकार हो जाऊंगा। कब्जा करने के लिए हमें कुछ करना होगा। अभी दबदबा बढ़ाने के लिए हमें कुछ सामान भी लाए हुए हैं। मैं इस सामान द्वारा मैं कब्जा जमाऊंगा फिर से दोबारा। मैं विदेशी सामान लेके आया हूँ, इसीलिए मैं। मेरा नाम पिचकारी लाल है। ये मत समझना कि इसमें से रंग ही फेंकता है, इसमें से गोली भी निकलती है। हाँ, हाँ, हाँ। हमारे गांव में एक नया बसिंदा आया हुआ है और वो अपना कब्जा जमाते चला जा रहा है। हम अब उसी के घर में ही पहला कब्जा अपना जमाऊंगा, तब हमारा काम आगे बढ़ेगा, नहीं तो वो आगे ही बढ़ रहा है। अब ये सोच रहा हूँ कि अपना जो है अब धाक जमाना है, नहीं तो हम पीछे की तरफ चले जा रहे हैं और लोग आगे बढ़ते चले आ रहे हैं, कब्जा करते चले आ रहे हैं। अभी उनकी ऊपर मैं हावी हो जाऊंगा, जब हमारा काम आगे बढ़ेगा। अपना दबदबा बनाना पड़ेगा, नहीं तो ऐसे धंधा मेरा डाउन हो जाएगा। मैं अब यही करूंगा, मैं कब्जा करूंगा जरूर उसकी जमीन। देखता हूँ कितना चलता है। अब जात ही, अब पिचकारी सेठ बने वाला ही, अब हम चलत ही अपन धाक जमाउब, खड़ा धड़ खड़ा दबे। अब चलत ही हम कब्जा जमाउब, अब काम चलत ही जमाई तो कब्जा। चलत ही माटी ओटी भेज दे, घर दुआर सब लीप पोत दे, सब कमाए कजाए चला गा हैं, जाने आवे तो रहा आपन। माटी गर्दा कुछ नहीं लगौते हैं, कच्चा सच्चा घरे में है। लिपाई पोताई कई देव। का जानी कहाँ हियाँ आए आए सब जने लड़कन नई नई जमीन लइ ले हैं। अब हियाँ कंटाला आए जात हैं, सब खरीद फरीद के सब चला गए। अब बिना जाने पहचाने हियाँ सब परेशानी होती है। सब करे धरे के हाँ, अब केहू है नहीं, सब हमहिन करी अकेले। अब का करी, नई नई भुइँ जगह लेहे हन, केहू के चीन्ह है न पहचान है, का करी? ए बुढ़िया, तू कहाँ से आ गई इधर? हाँ सरकार, सरकार, आपके हैं माई बाप। माई बाप गए तेल लगावे, सेठ पिचकारी लाल ही। हम जमीन आपन कब्जा करे आए ही। तू कहाँ से आइ गया पिचकारी लाल? एका हमारे सब लड़कन खरीदे हैं, एमा हमारे घर दुआर बनाए हैं। तू कहाँ से आइ गया, के है कहत है? ए बुढ़िया, इधर उधर ज्यादा बतलाई जिन करा। 3 रोज में जमीन खाली कर जाए, नहीं तो पिचकारी लाल खोपड़ी भेजा खराब होता है, मार दे, उलट जाबू। 3 रोज में खाली कर दी हमारी जमीन, जान ली। अब कब आता जिन करो, जमीन खाली करो सब। ई पिचकारी उचकारी लेके आया हमका डरवावे, मारे भाई ढेलवा से पिचकारी सिचकारी लेके भाग जाबे। ए बुढ़िया, ई पिचकारी समझत हा? ई आप विदेश से मंगवाए का, अब जानत हो, देखा आवाज का है। देखो, हाथ खाली कर दो। ए बुढ़िया, जात ही अब 3 रोज के बाद आउब, ई जमीन खाली चाहत हमार। का जानी कहाँ से नहीं मुसीबत आइ गई, का जानी कहाँ से आइ गए, के हैं पिचकारी सिचकारी वाले। गदेला माई का खरीदे रहेन भुइँ जगह, तो पिचकारी पिचकारा वाले आए हैं। का करती है अम्मा? का करत ही, ये काम वाम करत ही, और का करत ही? का जानी के हैं ना आए हैं, पिचकारी पिचकारी वाले कहत हैं, हम एका कब्जा करबै, हम आए आटे, और का करी? चला अम्मा, आराम से बैठा, हम पिचकारी सिचकारी देख लेबै, सब पिचकारी बहुत देखे। आवा अम्मा, बैठा आराम से। ये देखा। दुल्हन। हाँ। ई जौन इचकरिया पिचकरिया आया है, ऐसी का कीन जाए? नई जमीन लइके नहीं सब फंस गए। हाँ, अब अम्मा, का करिए? अम्मा, तू टेंशन काहे लेती है? ये सब पिचकारी का त हमरे नैहरे में 52 ठी है, ये सब पिचकारी। ध्यान देखा, बोलाइत है। दुल्हन, फोन लगावा अपने नैहरवा, केहू कहाँ बोलावा, देखा उनका फिर। हाँ अम्मा, फोन लगावत अहिया। साला कौन सिक्का भाई के लग साथ में फोन कर दिया? सिक्का नाम सुन के सब समझते हैं चिल्लर। साला बहुत पैसे वाला आदमी है भी। ये तो मेरे गांव का लड़की है जो दूसरी जगह गई। हेलो। हेलो सिक्का भैया, हमरे हियाँ एक ही पिचकरिया आइ गा है, हमार से एक जियब मोहाल कइ देहे है। पूरा हमरे सब एक घरे कब्जा कइ लेत है। तू चला आवा हमरे सब एक घरे बस। हाँ, का बात करू? पिचकारी? ए ससुरवा, पिचकारी कहाँ से? सिक्का के नाम बताए दू, जान ला एकदम। सिक्का के लिए खबर आई है ना, आवत ही उनके ससुर के हम पिचकारी पिचकारी गड़िया फोड़ देब, जौन ले ई। देखत ई असली यहाँ जान ला हमरे लगे। तू टेंशन काहे लेती है? भियान आवत है, भियान हम पिचकारी के गांड लाल कइ दीत है। हाँ, तू टेंशन जिन ला, बस अब हम निकले चलत ही, भियान ताई तोरे की हम पहुँच जाब, जान ले बस। साला इचकारी पिचकारी गणिया ही है, उनका हम सझियाए देब, ठेहरू खाई जी है। का तू समझे या? हाँ, ठीक है, चला। हाँ, रखा, परो का आवत ही, तू टेंशन काहे लेती है, रखा। हाँ भैया, रखा। देखू अम्मा, सिक्का भैया हमरे भियान अइहैं, तो इनका इचकारी पिचकारी जौन है, इनके गड़िए धुआं निकाल देई। ठीक है दुल्हन, चला आवा, चली हम तू आपन कारबार देखी जाए। बैठी यही दुल्हन के भरोसे। आज वो पिचकरिया से कहे रहन आवे के हैं, अब का करी, बैठी यही दुल्हन के भरोसे। ए भैया, खाली किया नहीं अभी मकान। आज तो सबको बुलाओ, को बुलाना है आज। आज खाली करो। रहा दे। ये सब खाली करो मेरा। क्या बचेगा नहीं तुम लोग, मार खाएगा। खाली करो। गरीब मनई कहाँ खरीदे। पिचकारी सिंह को भी जानता नहीं है तुम लोग। रहे। आज लोड यहाँ हमारा बंदूक, आज छोड़ेंगे नहीं सभी को, मार डालेंगे आज। सबको बुलाओ, इसको बुलाना है आज, छोड़ेंगे नहीं आज। आज कारतूस एकदम फुल है। आज छोड़। साला गाँव तो है यार, साले सिक्का नाम पूरा दबदबा जौन सिक्का के नाम वो करना पड़ेगा, दबदबा बनाना पड़ेगा यहाँ पे। साला सब कोई सुनता नहीं है। ठीक है बुढ़िया, खाली नहीं किया अभी हमारा मकान। यह अब घर आ गया। तुम लोग जल्दी खाली कर दो, वरना फिर ठीक नहीं होगा। ये है कोई। ठीक नहीं होगा बुढ़िया। ए, कौन है रे? हाँ? हम हैं पिचकारी लाल सिंह। चाप देब तो पिचकारी लाल गाड़ी में पिचकारी घुसुर जाए। हमारा इधर कब्जा है। तू सिक्का नाम जाना चाहे नहीं रे, सिक्का भाई? मेरा कब्जा इधर होगा। हाँ? मेरा कब्जा है। सिक्का भाई के मालूम नहीं है तो का बे? हमको मालूम नहीं है। आया तू? हम पिचकारी लाल हैं, इस इलाके के रहने वाले हैं। अरे तो बुक तो बुक देखी तो। ये है पिचकारी का औजार, इसको नहीं देने वाला। औजार नहीं, एक देखते जाए भी गाड़ी घुसुर जाए सब औजार। पिचकारी लाल। अपने क्या समझते हो तुम? हाँ, हाँ, कब्जा कहीं दिखावा। हाँ? कब्जा करेगी इधर, पूरा इलाका मेरा है। अरे इलाका वाली, बहुत तो ऐसे हम डरने वाले नहीं है। सिक्का नाम सुन के एकदम चिल्लर समझे है का? डरने वाले नहीं है हम। पिचकारी लाल। डरने वाले नहीं है। ठीक है, मैं आज चला जा रहा हूँ, फिर आऊंगा, तुम देखेगा। भाग गऊ। देखो अम्मा जी, नॉर्मल आदमी कतो गुजारा नहीं है। एकरे भाई हम गाड़ी में जान ला, ठूंस दीत भाई, ई जौने चक्कर में आया। चला ठीक है, अब कौनो इचकारी पिचकारी आओ तो हमका फोन लगाओ। ठीक है, फोन लगाओ। बताई थी ना, इचकारी पिचकारी कैसे भी पिचकारी के डरा ना करा करा, बहुत पिचकारी हम देखे, ठीक है। चलता यहाँ। चलो। आवे दुल्हन तोरे बता दुआ रहे हैं भैया। ठीक।